मोरे आवारा बलमा। हो करबै बजरी पई गुजारा मोरे आवारा बलमा, पीटै दूसरे कई केवाड़ा मोरे आवारा बलमा, पीटै दूसरे कई केवाड़ा मोरे आवारा बलमा। आई हाँ बहिनी, आज सब जनी गए हई मेला देखै, मेला। अब बहिनी, हम मेला नाई देखै जाए पायो। हम कहे लावा घरहिन जलेबी छानी, गरम गरम खावा जाए सबही। अब मेलवा त जाबे करी त बहिनी, मुला जवन बाटे हमरे बहिनी आ जवैया रही। अउबे नाई किही अबकी, जान भगवान के बूढ़ा बहिनी आज खिचड़ी एक दिना खतम होई गई। आ जवन बाटे अउबो नाई करी, मैं खिचड़ियो मनावई। एक मारा बहिनी हमरे बूढ़ा कहीं रह दिया, मेला ठेला जाए का नाई ना। अपन घरहिन जवन बनावे खाए के होए तवन ले आवा, बनाए खाए लिया। अरे हाँ बहिनी, मना का बूढ़ा का आज जवन बा खिचड़ी एक रोजवा मरे के रहा। मरे के रहा एक दो रोज पहिले मर गई होती, नहीं तो बाद में मरती। हाँ बहिनी, खिचड़ी जवन बा हड़ा ही कई दिही। अब मर गई बहिनी, भले में बाटे। हाँ, जवन बाटे आज के दिने मरे जान लिया बड़ा पवित्र बाटे। हाँ, बहुत अच्छा काम करे रही होइहैं जवन आज के दिने उनके मौत भय। हाँ बहिनी, बेराम रहती रही जवन बाई। अरे बहिनी, 100 साल के होई गए रही मैं, 101 साल जी रही सब कहथिन। बहुत ज्यादा बुढ़ाई गए रही बहिनी, एकदम जवन बा खटिया लाग गए रही, भले भवा जवन मरी गई हैं। जाए अपन जहाँ हुए तवन उनका आत्मा सुखी रहे, भगवान से हम तो यह प्रार्थना करी थी, हैं, नहीं के। अब बहिनी, हे सब जनी यही खुशी में जवन बाटे बूढ़ा मरी गई, बेराम रही ही कही से बेचारो, मरी गई भले भवा, यही खुशी में बहिनी बढ़िया गरम गरम जलेबी छानत है, हाँ। सब जनी आवा जानी, और गरम गरम जलेबी खा, मजा लिया खूब। बाद में ना कहत जाए बहिनी कि जवन बा बड़की जीजी पूछबै नाई किही, बनाए के अकेले गरम गरम जलेबी छान के खाए ली हैं। का जानी कहाँ गई हमरे बूढ़ा, उन्हों के जलेबी बहुत पसंद बाटे। एक मारा बहिनी हम कहे लावा इहे चलत है जलेबी छाना बढ़िया गरम गरम, हाँ। हाँ? हो बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाहिन आवति बा। हो बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाहिन आवति बा। कहई मदाहिन आवति बा, कहई मदाहिन आवति बा। हो बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाहिन आवति बा। हाँ, हाँ, सुनती है मटकाओ, सुनती है। अरे मोरी मैया रे, बूढ़ा का जानी कहाँ से सुनि लिही। देखत यहाँ बहिनी, अबले कब्बे से गोहरावत रहे हम, अम्मा कहाँ गई, अम्मा हो कहाँ गई, माचिस ले आवा, माचिस, माचिस बाई ना चूल्हा बारे का, तब ना सुनी है, तब का जानी कहाँ गायब रही। बहिनी, जाना बाई अबहीं जैसे दुई बात बोले, तौने वका सुनि लिही बिना कहे। इहे आए बहिनी बूढ़ा के कमाल, हाँ, सासू वैसे हुआ थी सबका ही, बूढ़ा नाही तो। अरे मटकाऊ, कभो कभो अपने बूढ़ा के गुणव गाय लिया करा, जब देखा तभे बुराई करा थी दर्शक भैया बहिनी लोग से। अरे नाही अम्मा, हम तहार बुराई थोड़ा करती है अम्मा, हम तो इहे कहत रहे, का जानी कहाँ चली गई अम्मा। और जौन बाटे जलेबिया छान छान धरे है बढ़िया गरम गरम, खाती यही लागे, तब बढ़िया मजा मिलत। जौन बाटे अब सराय जाए तो कौनो मजा मिले जलेबी के। इहे अम्मा तुहका हम कहत रहे जानी, इहे गोहरावत रहे हैं। अच्छा ला पतोहिया ला दे जलेबिया खाई। इहे जलेबिया तो महकते रही जौन बाटे, सूंघत सूंघत हम आए हाली हाल। गए रहे चंटुआ के, बूढ़ी बेरामी रही ही जौन बाटे। अरे का भवा अम्मा, का भवा? मर गया बुढ़िया का? मटकाऊ नहीं के, कम से कम जौन बोला करा, तिनची सोच विचार के बोला करा। जौने मुँह में आवत तौन बक दिया थी। अरे अम्मा, हम जानी मरी गई बूढ़ा। अरे कलिहा बड़ी बेरामी रही, कलिहा सीरियस रही, जाना रतिया में आए रहा एम्बुलेंस लइके गवा है। तो उहे जानी अम्मा, हम जौन बाटे सीरियस रही, बूढ़ा मरी गई। अरे नाही रे मटकी, अबही मरी वरी नाही है, मुला तबीयत बहुत खराब है, उनका मामला सीरियस बाटे है, कौनो आशा बाय ना कि बची है कि ना बची है। उहे एम्बुलेंसवा त आए चुचुआत, त हम कहे लावा जाई देखी त, तो जौन बाटे ज्यादा तो तबीयत नहीं खराब है। गए तो देखे पूरे सीरियस रही, बड़ा जोरे जोरे चिल्लाती रही पीरा के मारा। हाँ अम्मा, दर्द तो होबे करे बेचारा, काव करबे करे। हम तो कही थी बहिनी भगवान जियरा लइ लिए तड़पावै ना ऐसा, हाँ। बेचारा बूढ़ पुरनिया मनई इतना दिन से जौन बा खटिया लागी हैं, जौन बा भगवान उनका बलाई नहीं लेते, छुट्टी दिए हैं। अरे त का करबी रे मटकी, अब जइहे कगदवा पूर होए वही दिना भगवान लइके जइहे, वही दिना बलइहे। अब बिना कगदवा पूर होए थोड़ा बलाए लइहे। अरे उ तो हइये बा अम्मा, अब जइहे लिखा हुए उनके मौतिया वही दिना लइके जइहे भगवान। हाँ, हाँ, लइके गवा यहाँ जौन बाटे एम्बुलेंसवा आए रहा, लइके गई भर्ती करी है जिला अस्पताल में। अब देखा त आराम मिलत है कि नाही। अरे अम्मा, मिले काहे ना आराम? अब जौन बा सुइया दवाइया हुए तो आराम तो मिलबे करे। हाँ रे मटकी, हाँ, आराम मिल जाता तो भले रहत। अच्छा लाओ जलेबिया दे, लाओ खाई, नहीं तो बस सराय जाए ही बतलात बतलात। हाँ अम्मा, हाँ, देत हई। हाँ बहिनी, जबले हाथ गोड़ दांत सही सलामत बाय बहिनी, तबले जौन मन कहे तवन खा पिया, हाँ, खुश रहा बहिनी। जिंदगी कौनो भरोसा नाय ना, कब के का होई जाए। का अम्मा, जबले दतवा बा तबले खूब जलेबी खाए रहा गरम गरम कुरुर कुरुर। आ जौन बा बिहान का दतवा झरी जाए त थोरे जलेबी खाए पाबू। तब तो देख देख जौन बा ललचियाबू अम्मा। माई नहीं के। अरे अम्मा, कौनो मजाक थोड़ा करत है, सही बात कहती है। बुढ़ाने दतवा झरी नाई जात है अम्मा। हाँ, हाँ, मोटकी, उ तो हइये बा। हाँ, हाँ, अम्मा, अच्छा जल्दी जल्दी खा, जौन बाटे, नहीं तो बस सराय जाए। पकौड़िया नीक बा अम्मा, बनी बा बढ़िया कुरकुरे। अरे हाँ दुलहिनिया, पकौड़िया तो बढ़िया बनिन बा, मजेदार। बहुत बढ़िया पकौड़ी बनाए है दुलहिनिया, एकदम मजा आइ गा खाई के। हो ले लिया बाबू पकौड़िया। अरे दुलहिनिया, खाई लिया तो लेबै। हाँ, हाँ, दुलहिन, और रहाई दिया तोहरे सबका, तोहरे सब खाई लिया बढ़िया गरम गरम, सबका होई जाए। अरे अम्मा, बाय, अबही बाय। आ दुलहिन, तुहू गरम गरम खाई लिया, तो वही लागे खाना पीना अब्बे बनाइयो। पकौड़ी सराय जाए तो मजा बका कुल निकल जाए, जानी। हाँ अम्मा, अब्बे खाई लिया बा। अच्छा अम्मा, हम कहती रहे ना, दीदी हमरे फोन किहे रही, जौन बाटे बिहान ना परा उनके बरही हुए। दीदी के हमरे जौन बेटौना भवा है। अच्छा, अच्छा, तो परा हुए बरही है? हाँ अम्मा, हाँ, आज 10 रोज भवा, बिहान ना परहु का हुए बरही है। तो अम्मा, हमरे दीदी फोन किहे रही है, जौन बा बलाए हैं। आए हैं, आवे के बा जरूर से जरूर। और जौन बा एक रोज के पहिलवा आयु। अरे दुलहिन, चली जायु, फिर का हुआ, हम कौनो मिनहा कर दी है? आखिर तोहरे दीदी के बेटवा भवा बाटे, इतनी खुशी के बात ही बाटे, अपन चली जायु। हमका कौनो एतराज नाई ना दुलहिन, का हुआ हम 2 रोज बनाइन खाए ना पाउब? हाँ अम्मा, उहे हम कहा लावा जौन बा, यही लागे पूछ ली अम्मा से। अरे दुलहिनिया, कौनो दिक्कत ही ना है ना, जाए चली जाए अपन। हाँ, हाँ, खाबा वाबा बनावे टेंशन ना लिया दुलहिन, बनाए लिया जाए हमरे सब, बनाए खाए लिया जाए। अपन जाए यही बहाने अपने दीदी से मिला भेंट का आवा, चार अच्छी नाते रिश्तेदार रही हैं, सबसे मिली जुली लिहू। हाँ अम्मा, हाँ। और अम्मा, जौन बाटे हम बिहान ना, परहु बरही हुए, परहु के दिन जाबे। इतना जोर जाड़ हुआ था अम्मा, जौन बा सुबेरे उठ के मजबू, धोबू, सैतबू, बहरबू, तब वही लागे खाना पीना बनाबू। अम्मा, तो इतना हम तो सबका परेशानी ना देखी सकी थी। एगो मारे जौन बा बिहान ना, परहु का जाबे हम बरही के रोज। देखा था हो, आपन पतोहिया कितना समझदार बाय। हाँ, मलकिन फुरा है। अच्छा ठीक है बा दुलहिनिया, जब तहिका जौन बा तोर मना करे तब है जाए, और अपन चली जाई बाजार, आज नहीं तो बिहान, अपन कपड़ा लत्ता ले आयु गेदहरवा की ताई। हाँ अम्मा, कपड़वा तो एक सेट लियाइन कपड़े। अरे दुलहिन, एक सेट का है, एक सेट कपड़ा लाई लिहिउ, आ स्वेटर लाई लिहिउ, टोपी लाई लिहिउ, पैजामा लाई लिहिउ, मोजा लाई लिहिउ, गोड़े काए, बढ़िया जौन बाटे नान नान गेदहरा काई। पर ठंडी का दिन हुए, स्वेटर उटर दे दिया, वो भले रहे। हाँ अम्मा, हाँ। जौन बा, एक ठो चली जाऊ सोनारा दुकानिया पर, एक ठो गुजहरा ले लिहू चांदी के, पहिराई दिहू ले जाए के हाथे में। कम से कम जाने तो फलानी के पतोह आई रही। अच्छा अम्मा, हाँ। ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ ठीक बा, बाजार जाए लागी तो पैसा ले लिहू, हमसे मांग लिहू। अपन बढ़िया बढ़िया कपड़ा ले लिहू, गुजहरा ले लिहू, अपनी ताई जवन लिए है तवन ले लिहू सब सामान। ठीक बा अम्मा, ठीक बा। देखियो बहिनी, केतरी बढ़िया है हमारा बूढ़ा, केतना हमारा मान जान करत ही। हम तो कही थी बहिनी, सबका ऐसे बूढ़ा दिए भगवान जी। हाँ, हमारी बूढ़ा जौन बा, हमरे अम्मा के कमी कभो महसूस ना हुए देती। हमारे अम्मा जान लिया, हमारे बूढ़ा भगवान हुए, भगवान। हाँ? क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना। काला सा बैगन देवर लगे हैं हो, काला सा बैगन मोरे देवर लगे हैं। ओ ननदी लगे मिर्च रानी बताते जाना, ओ मिर्ची लगे ननद रानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे ललका जीजी, अबहिं ले खबवा बनावती है तू? अरे आवा दखिनहा बैठा हो, बनावे त खबवा बनाई लिहा हम दाल भात। मुला जवन बा अबहिं के बूढ़ा आई, कहीं तिनची सब्जी बनाई डरावा। अब जौन बा गवैहा वैहा आवत है, त हम कहे लावा ये आलू गोभी और टमाटर काट के जौन बा बनाई डराई। त उहे आए दखिनहा, अब जाती है सब्जी बनावे हो। हाँ जीजी हाँ, जब गवैहा आवत है जीजी तब बनाई डरावा सब्जिया। आ सब्जिया दलिया दोनों रहे तब भले रहे। हाँ हाँ, दखिनही वही के मारा तो बनावती है। और बतावा दखिनहा, कैसा आए आज भिनौखा भिनौखा जौन बा मोहाई गयू? अरे ललका जीजी, मोहाई थी तो हम तोहका संझा सुबेरे दोपहरे हरदम में। हमला जीजी जौन बाटे एक ठो बात ही रही तब आई है हम खुशखबरी लइके। खुशखबरी? अरे कवन खुशखबरी हो दखिनहा? सुनावा हाली हाली सुनावा हो बहिनी, हमरे छटपटी मची बाटे। अरे जीजी, जौन बाटे हमरे जौन बड़की दीदी नाई है, डरावा पर कई। हाँ, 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 जेके कबूतरा नाव बा, कबूतरा, तार कबूतरा दीदी बड़की वाली। हाँ ललका जीजी, हाँ, वनई हमार बड़की दीदी। अरे वनके बेटवा भवा बा जानू जीजी। अच्छा अच्छा दखिनाही बनही, जेकरे जौन बा 5-6 साल से लड़िका नाहीं होत रहे है, 5-6 साल भवा बियाहवा भए। हाँ ललका जिज्जी, हाँ, वनही हमरे दीदी के जौन बाटे लड़िका भवा अब की यही जौन बाटे, यही जनवरी मा, नवा साल के दिन। अरे, ई तो बड़ी खुशी का बात हुआ रे दखिनाही। तब तो लड्डू वड्डू लइके आवे के रहा तुमका हो, तू तो ऐसे खाली हाथ आया हा। अरे ललका जिज्जी, लड्डू तो मिलबे करे खाए का। लड्डू मिले, छेना मिले, बतासा मिले, जलेबी मिले, रसगुल्ला मिले, कुल मिले जिज्जी, हाँ, टेंशन ना लिया। आ उहे खुशखबरी लइके आइन है जिज्जी तोहरे लगा। जौन बा हमरे दीदी फोन किहे रही, आ तुहू का, बड़की जिज्जी का, सबका बलाए हैं, सबका चले के बा, आज बरही हुए बरही। अरे फुरे रे दखिनाही, हमहू के बलाए हैं? अरे का ललका जिज्जी, का हुआ, हम झूठ बोलती है? तुहू के बलाए हैं और बड़की जिज्जी के बलाए हैं। हमका तो जौन बा 2 रोज के पहले वे बलाए रही, मुला हम कहे अब वही बरही के दिन जाबे अपन बड़की जिज्जी, ललका जिज्जी सब जनी के साथे लइके। एक मारे जिज्जी हम कलिहा नाहीं गए। तो जिज्जी हाली हाला तैयार होइ जा जाने, खाना पीना बनाए के छुट्टी कइ लिया और जौन बा तैयारी कइ लिया। अब जौन बा 10 बजे वाले बसे से चले के बाटे। अरे दखिनहा बहिनी, जब जाइन का रहा, कलिहा बताई दिहे होती, आपन हमहू जौन बाटे कपड़ा लत्ता ले आइत गेदहरवा की ताई, हमहू तैयारी कइ लीत। अरे का बताई ललका जिज्जी, जौन बाटे हमरे ध्यान से उतरि गवा रहा जानी। और चली गए रहो कलिहा हमहू बजारे, उहे कपड़ा लत्ता लावे। गुजहरा गए लिहो सोना रखिया से। आ जिज्जी वहीं टेमिया लाग गए और लौटत लौटत होइ गवा अंधियार। आ जिज्जी अंधियारे घरे पहुँचे तो वही लाके खाना पीना में अपन भिराई गए। और छुट्टी नाहीं मिली जिज्जी, हमका मौका नाहीं मिला, एक मारा जौन बाटे बताई नाहीं पायो जिज्जी। नाहीं तो हम बताए होइत कलिहा जानिउ जिज्जी। हाँ दखिनहा बहिनी, अब कलिहा बताए होते तो जौन बाटे कुछ हमहू सामान ले आइत अपन बजरिया से। अरे ललका जिज्जी, चला तैयार होइ जा जिज्जी, अब चला जाए, अपन वही बजरिया में ले लिहू जवन लिए को होए तवन, हाँ। हाँ, हाँ, दखिनाही सही कहती है। अच्छा ठीक बा ललका जिज्जी, तो फिर तैयार हुआ, तू अपन तैयारी करा, जाई बड़की जिज्जी का कही दी। वही मनहु के नाय बताए है, हाँ। जा दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी का वही बताए नाय है, वो जौन बाटे देखा, मन के तो कौनो भरोसा नाय ना जाए कि ना जाए। हाँ ललका जिज्जी, बतिया तो सही न कहती है, बड़की जिज्जी तो जाबे करिहैं, जाए चाहिए, मुला जौन उनके बुढ़िया बाय खुर्राहटी, बुढ़ंची जाए देत था बना। हाँ, हाँ, दखिनाही उहे तो मुश्किल है बाय बुढ़िया का, बड़की जिज्जी बुढ़िया बड़ी खतरनाक ही बाय। हाँ, जाए दे ललका जिज्जी, जाती है अपन वाली कह दिया भाई, हाँ, कह दिया बड़की जिज्जी का जौन बा चले के बाटे, दीदी हमरे बलाए हैं। अब चलिहैं तो सथवा चली चलिहैं, और ना चलिहैं तो कौनो बात ही नहीं ना, और का कहीं जा सकत है। हाँ, हाँ, दखिनाही और का। अरे छत पे सोया था बहनोई, हो छत पे सोया था बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ बहिनी, यही जाड़ा में जान लिया बहिनी, सबसे ज्यादा मजा बा तो सिर्फ सोवइ मा। चाहे बहिनी खाए पी लिया बढ़िया सुबह, और रजाई में हाली जा, रजाई में जौन बा बढ़िया सोवा, खर्राटा मारा बढ़िया मजे से। आ चाहे बहिनी घामे बिछाए लिया खटिया, आ ओढ़ लीजा खटिया बहिनी, आ बढ़िया सोवा खूब मजे से। जान लिया बहिनी, आनंद ही आनंद है। हाँ, हम तो कही थी बहिनी, सबसे ज्यादा मजा जौन बा सोवइ में बाय। राम धे बहिनी, यही सही एतरा जाड़ हुआ था हो। और जौन बा भिनौखवा, भिनौखा होई जात बहिनी, मुर्गा बोले लागत है, मुला रजइया मा से निखरहिन का नाई मना कहत जाड़ के मारा। ये जाने बहिनी निदिये नाई पूरा हुआ आवत है, हाँ, नहीं क्या। वही में बूढ़ा हमरे बहिनी, होत भिनौखा 4 बजे टोय, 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 टोय लगाए रही हैं। परी यहाँ या बहिनी सोवत यहाँ या बहिनी अखिए नाई खोली। हो देखा दिन निखरी आवा। डकाओ, डकाओ, डकाओ। ए बहिनी, बूढ़ा के मारा सोवही को नाई मिलत है। अरे बड़की जीजी, घमौनी करत यहाँ का? आंगन में खटिया बिछाए। अरे का करी हो दखिनहा बहिनी, आपन जौन बाटे खायन, बनायन, माजन, सैतन, बहारन, जौन बाटे आयन, सरिया पे गोबर काछन, कोयर काटियो, जौन बा कपड़ा लत्ता छाँटे धोयो, कुल टहल कई के छुट्टी पायो तो हम कहे लवा थोड़ा आराम कइली। अबहीं है आवला दिन है बहिनी खटिया पे, अ तबले तू आई गई। अरे बड़की जीजी, सॉरी जीजी, सॉरी, डिस्टर्ब कइ दिहा तुहका। अरे नाही दखिनहा बहिनी, का डिस्टर्ब करी हो? अरे तोरे सब आए जात है तो जान लिया हमार जियरा हरियर होई जात है, हाँ। आवा बैठा बहिनी, आवा बैठा, खटिया बैठा। अरे बड़की जीजी, बैठे का मौका नाई ना। अहे जीजी, जौन बाटे एक ठो खुशखबरी लइके आए है जानियो। अरे सुनावा हो दखिनहा बहिनी, कौन खुशखबरी आए? अरे बड़की जीजी, हमरे बड़की दीदी के बेटवा भवा बा बेटवा, आज 5 साल के बाद। आ जाने बड़की जीजी, आज बरही हुए बरही। आ दीदी हमरे फोन किहे रही, आ जौन बा तुहू का ललका जीजी सब जनी क बलाए हैं, कहीं सब जनी के लइके आयु। अरे दखिनहा बहिनी, मुला का बड़की जिज्जी है ना, लिया यही लागे बात कइ लिया हमरे दीदी से। कहीं जाए उनके घर तो वही लागे हमसे बात करायो। हेलो, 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 हेलो दीदी। हाँ, बोल बहिनी, बोल सुमितरिया। आवत है कि नाहीं बहिनी? कहाँ पहुँचे? अरे दीदी, अबहीं घरहिन हई, अबे निकरब आधा घंटा मा। अरे बहिनी, तिनची उथैली करा हो, कब आउबू सब जनी? बतावा, हमार मौसी वौसी कब्बे नाहीं आई गई, तोहरे सब जनी नाहीं पहुँची हुआ अबहीं, और कुल रिश्तेदार आई गए हैं। अरे दीदी, ज्यादा टाइम ना लागे, अब 1 घंटा में पहुँच जाब। है ना, ले पहले हमरे बड़की जिज्जी से बात करा। हेलो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, नमस्ते जिज्जी, नमस्ते। अरे खुश रहा बहिनी, जनबा बधाई हुए, गोरा गोरा लल्ला पाए है। अरे जिज्जी, आप सबके दुआ से जिज्जी। अरे बहिनी, हमरे सबके दुआ नहीं, जान लिया भगवान जी के कृपा हुए। हम तो बहुत खुश है बहिनी। बस लड्डू के इंतजार बाटे, लड्डू कब खाए के मिले। अरे दीदी, जब आबू तब तो लड्डू या मिले खाए का। आ कब से तो लखत है सब जनी का। आ जौन बा कुल नात रिश्तेदार आई गए, अब अरे भाई जौन बा तोरे सब जनी निकरबे नहीं किहू घरहिन से। अरे बहिनी, अब आवे परे हमहू का? और का जिज्जी, जौन बाटे एक मारा दखिनहा से फोन कइ के काल्हि कहि दे रहे हो। अब का जानी कैसे मैं भुलाई गई, तोहरे सबका जौन बा जनउबे नहीं करी। हाँ बहिनी, हाँ, कलिहे बताए होती तो जौन बा तैयारी बनाए हुई तो। अच्छा ठीक है बा बड़की जिज्जी, अब चाहे जहाँ न हुए, कुल मिलाए के हाली से आवत जा सब जनी, हाँ। आ जिज्जी तू ना आउबू जिज्जी तो जान लिया हम बरही बरही मनाउब ना, अपने ही बैठ के रुआउब। हाँ, नहीं क्या? अरे नाही बहिनी, ये काहे कहतिया हो? अच्छा ठीक है बा, अब आउब हो, आउब, काहे नहीं आउब? इतना खुशी के बात बा बहिनी। हाँ जिज्जी, हाँ, उतैली करा जिज्जी, उतैली आवा सब जनी। अच्छा ठीक है बा बहिनी, तो फिर धरा फोनवा। चली, हाली हाल तैयार होइ जाई। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, तो फिर हाली हाल तैयार हुआ, आधा घंटा में निकरी जावा जाए जिज्जी, ताकि उतैली पहुँच जावा जाए। अरे वो तो ठीक है बा रे दखिनही, मुला एक ठो दिक्कत ही बाय। कौन दिक्कत ही बड़की जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, जानबे करत ही बूढ़ा का हमरे। अब जब सुनाई पाई जइहैं जौन बाटे जाती हैं दखिनहा के दीदी खिया, आज बराही बाटे, तो अब देखा मरिहैं, हमरे जीव के करकसा मचाई दइहैं बूढ़ा। अरे तो बड़की जिज्जी बूढ़ा से अपने ना बतावा, हाँ? चोरी चुप्पे चला जिज्जी, कौन जरूरत बा बूढ़ा से बतावे का, जब जानती है जौन बाटे जाए न दइहैं तो। अरे दखिनहा बहिनी, ऐसे कैसे चोरी चुप्पा जाई हो बिना बूढ़ा से जौन बा पूछे? अच्छा ई बतावा बड़की जिज्जी, बूढ़ा से पूछबू त जौन बा बूढ़ा जाए दइहैं? नाही दखिनही, बूढ़ा तो तुरंते मिनहा कइ दइहैं, कहिहैं कहाँ जाबू हुआँ मार छरछराए। तब बता बड़की जिज्जी, तब का करे पूछबे करबू उनसे? वैसे भले बा जिज्जी जौन बाटे, कौनो बहाना मारी लिया, और जौन बा चला चली, जानियो, अब बिहान त लौटी नहीं आवा जाए दोपहरा वाले, कौनो हुआँ जौन बा एक हफ्ता टिकाना करे जावा जात पाए का? हाँ, दखिनही सही बात कहती है, मुला कवन बहाना मारी बुढ़िया से। अरे हाँ बड़की जिज्जी, बाटू तुहूँ एकदम पागल ही, कौनो बहाना बनाए दिया जिज्जी, कह दिया, ए जिज्जी, हे बताई हम। हाँ, हाँ, बताओ दखिनही, बताओ। ए जिज्जी, हे, कह दिया बूढ़ा से अपने, जौन बा अम्मा हमरे बड़ी बेरामी हई। जौन बा हार्ट अटैक आए रहा वनके, और कौनो भरोसा बाई नाय, जौन बाटे हम जाती है अपने अम्मा के देखाई। जिज्जी राम देखा है जिज्जी, ऐसे कह दिया बू जिज्जी ना, तो बूढ़ा तुरंते कहिहैं कि जौन बाटे, जा चली जा मटकी जा देखी आओ। अरे सही बात बताए रे दखिनही फुरे हैं। अब कह दिया बूढ़ा से अपने अम्मा हमरे बड़ी बेरामी हई, जात ही अपने अम्मा के देखाई। हाँ, तब बूढ़ा कुछ ना कह पइहैं। अरे का जिज्जी, यह बहाना मारी दियो। आ चला जिज्जी, अब हाली तैयार हुआ जानियो। आ जौन बा निखर चली कल मा। कौन कहीं कपड़ा लत्ता लेके जाए के बाटे। आ हुआँ टिकाना करे के बा, बिहान चला आवा जाए दोपहरे ले। आ जिज्जी जौन बाटे, वैसे कौनो सादी बोदी साड़ी पहिन लियो जिज्जी। कल के बड़की जिज्जी चली वहीं, जौन बाटे हमरे मौसी घर बाटे वही बजरिया मा, चौराहवा पे। वहीं चली जिज्जी, और जौन बा अपन दूसरा साड़ी बदल लियो। वही लागे चला जाए जिज्जी बढ़िया, हाँ। आ जौन बा रात भर रहा जाए, सोहर गावा जाए, नाचा जाए, आ जौन बाटे पूरी खावा जाए, मिठाई खावा जाए, छेना खावा जाए। आ तब के जिज्जी बिहान सुबेरे जौन बा चला आवा जाए 10-12 बजे ले। सही बात कहे दखिनही, ठीक बा। अच्छा ठीक बा, चलते चल, चल तैयार होते। आ हम अपन एहरी बूढ़ा का जौन बा फुसलाई के निखरत हई। हाँ जिज्जी, हाँ, मिस कॉल मारब हम। आ जिज्जी खड़ंजा पाई हाली से। हाँ, हाँ, ठीक बा दखिनही, टेंशन ना लेता है। बूढ़ा का उल्लू बनावे त हमार बाएं हाथ के कमाल हुए हैं। वाह देखा, आवत यहाँ बूढ़ा। लावा बहिनी, अब चालू कइ दी नाटक, हाँ। हाँ? अरे मोरी अम्मा, अरे मोरी मैया, अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा। अरे का भवा रे मटकी तहीं का? हुआँ टरिया पर चढ़ के का रन करत है? अरे मोरी अम्मा! जा तू। गई नी बूढ़ा। देखियो बहिनी हमार दिमाग, हमार आइडिया। अरे बहिनी, बड़की जीजी कमाल आए तोहरे हैं। चला बहिनी, हमार त ठिकाए गे हो। जाबे बढ़िया नेवता खाबे, पूरी गंठबे, रसगुल्ला, मिठाई, छेना पूरी खाबे मजा से, हाँ। अब बूढ़ा जानती है हमरे अम्मा बेरामी है, हाँ। बहिनी हमरे अम्मा त एकदम टनटन ही है। गई रही अबही कलिहाँ इलाहाबाद नहाए। कलिहाँ इलाहाबाद के नहा रहा बहिनी, हाँ। कुंभ मेला देखे गए हैं हमरे अम्मा। अब बूढ़ा के लागत बा हमरे अम्मा बेरामी है। इतना बढ़िया उल्लू बनाए न अपने बूढ़ा का बहिनी, मजा आई गयो। बढ़िया बा। सुखवा का बहिना ला के लेके आवत है। आ जाना बाटे लेके जाए मोटरसाइकिल से छोड़ आए और बढ़िया रे, हमार तो ठिकाए गे बहिनी, हाँ। अब का जाना बाटे चाट वाट खवाई दे दुइ चार पत्ता, कह दे भैया रे बताए ना बूढ़ा से हमरे, हाँ। जान लिया बहिनी ठिकाए गे हमार। अब जात है बढ़िया मजा से बहिनी, हाँ, नेवता खाबे, पूरी खाबे, नाच गाना हुए, डांस करबे, सोहर गाओ, खूब एंजॉय करबे। हाँ? जुग जुग जिया सुललनवा, भवनवा में भाग जागलो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा में भाग जागलो। कि ललना लाल होइहैं आसमानवा के दीपक, मनवा में आस जागल हो। कि ललना लाल होइहैं आसमानवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा में भाग जागल हो। कि ललना लाल होइहैं आसमानवा के दीपक, मनवा में आस जागल हो। लल्ला मोरा सोवे अटरिया में, अटरिया में, मच गया शोर नगरिया में, हो मच गया शोर नगरिया में, मच गया शोर नगरिया में। ओ लल्ला मोरा सोवे अटरिया में, अटरिया में, मच गया शोर नगरिया में। अरे सासू जी आई पियरी चढ़ने को, सासू जी आई पियरी चढ़ने को, पियरी चढ़ने को, पियरी चढ़ने को, सासू जी आई पियरी चढ़ने को। ओ ले गई कंगन अंधेरिया में, अंधेरिया में, लल्ला मोरा रोवे अटरिया में। ले गई कंगन अंधेरिया में, अंधेरिया में, लल्ला मोरा रोवे अटरिया में। मच गया शोर नगरिया में, नगरिया में, लल्ला मोरा रोवे अटरिया में। अरे ननदी जी आई कजरा लगने को, ननदी जी आई कजरा लगने को, ले गई, हो ले गई झुमका अंधेरिया में, अंधेरिया में, लल्ला मोरा रोवे अटरिया में। हो ले गई झुमका अंधेरिया में, अंधेरिया में, मच गई शोर नगरिया में। हो लल्ला मोरा सोवे अटरिया में, अटरिया में, मच गया शोर नगरिया में। अच्छा ए हमारी भौजी, हाँ ना लिया, अब हमार सुना है। अरे सुनावा हो बहिनी, सुनावा नंदौरानी। हाँ, हाँ, भैया के घर में भतीजा हुआ, भतीजा हुआ, ओ डीजे पे नाचे लालन की बुआ, डीजे पे नाचे लालन की बुआ। ओ कोई नाचे कोई गावे मल्हारे, कोई नाचे कोई गावे मल्हारे, गावे मल्हारे हो गावे मल्हारे। हो कोई नाचे कोई गावे मल्हारे, हो ठुमका लगावे, हो ठुमका लगावे लालन की बुआ, लालन की बुआ। ओ भैया के घर में भतीजा